जने संगै थोड़ो करे भतार लइ लइ सोइ जा। माई लोगन नहीं के। का केउ जरूरी है का कि भतार लइ सोवो तबै लड़किया होए? नहीं, कुकुर लइके सोबू तब होए। माई नहीं के। कुकुर लइके सोबू तब होए। लड़किया होइ गन, बुद्धि त नाई भे करे, कुछ भी बोलत है। अरे मोरे माई, खाँचा भर एक बर्तन गाजा बाटइ है, दुइ मिली हैं, दुइ के दुनो कजनी के आइनी है। और का अम्मा? का अम्मा, का अम्मा, ई बर्तन सरापाता कि नाई? देखा तो हमरे पेट में लड़किया बा कि नाई अबे। वाह, वाह, पेटे में लड़किया बा त काम न होए? तोहरी ये ससुरा दू दू लड़किया होवाए है जानू, ओहर काम करत रही, ओहर पैदा करत रही। तू सबे त हमहू फेल, कहाँ गई करिया ई नगिनिया, यहाँ आओ। दीदी कइ लेनी आज। हाँ, उन्हें कह देत है, वही कह ले हियर हो। का रे, काम धंधा ना होए? कौन काम धंधा होए बूढ़ा? देखत या नौवा महीना लगा बा आजकल, आजकल भवा का जानी कहिया कब होई जाए। ए स्थिति में बर्तन मजवाबू? ई खाँची भरे के बर्तन धरब मजाए न का? हाँ, तो माजा ना। माजा ना, हमहिन माजी। तू कहिया काम आउबू? करे छोटकी, तोका समझे चाहे ना, जब एकरे लड़के होइया रहा तोरो फूल गवा। एक काम कर, जे नैहरे चली जा, जे सबसे बढ़िया। जा नैहरे, माई बाप तोहर समरही। मान ल बिहान का ऑपरेशन से होई तब 50-60 हजार रुपये लागे, के दे? जो नैहरे, नैहरे चली जो। हाँ बूढ़ा, नैहरे भेज दे जाइए। तब का करबू, जाबू न त? अच्छा, नैहरे भेज दे। जब रहन लड़किया 2-4 महीना कहत रहे नैहरे भेज दे, तब त नाही भेजू। अब आजकल, आजकल भाग चली जाई नैहरे हो आई, ताकि मेरे बाप के पैसा लागे। ई जिन समझू, ई छाती तोरा दर्रा ही समझू, ही लड़किया हो आऊ। आइन बड़ी। नैहरे भेज दे जाइए, हमसे नैहरे चली जाए, हमारे मुँह से पैसा। काहे चली जाई नैहरे? हमार सब कुछ हियाँ नैहरे में काऊ बाटे? ये गाँव देस ताना मारे कि 4 दिन भवा होइया तो भेज दिन नैहरे। तो के कह रहा दुनो जने के संग है? देवरान जेठान फूली गेऊ, के काम धंधा करे? कइला, तू का करबू? और का, तू डोंगर के बाँस चिरबू का? बर्तन चूल्हा करा, हम ऐसे टाइम टाइम से खियावा पियावा, काजू बादाम पीस पीस दा, कहिया करबू ई कुल? देख, तोर त दूसरा हवई। हाँ। तई सही सुन लेवे, एकर अबई पहिले उठी है, एका अबई काम धंधा जिन कराऊ पतोहिया। हाँ, तो हमरे बाल नाइन कैसे बैठब लड़के हो? हे, ऐसे बैठब का? ऐसे, ऐसे बर्तन माजब? बूढ़ा। चलो। एक काम कर, हे मोर पतोहिया, तई माज ले कैसो, माजे धोए रहबे, लड़किया नॉर्मल होए पगली, समझते नाई। उहई बात हमहू कहा चाहत हई, मान ला हमार दूसरा लड़किया का पहिले उठी, ऐसे ढेर काम करवावा, बर्तन, चूल्हा, खाना, पीना सारा करवाबू, नॉर्मल होइ जाए, नहीं त 50,000 लागे बूढ़ा, त हम ना जानी जा। हाँ, पतोहिया माज ले, तई करे धरे जो जाने, पहिले उठी है, खूब काम धाम करबे त नॉर्मल होए, नहीं त ऑपरेशन होए, 50-60 हजार इतना रुपये लागे, के दे? आओ, माज, चल, बर्तन माज ने आओ, बैठ के। बूढ़ा मऊ फंसा के चली गई, हमार आज भी अनलाग बा, पेट पिराता, दबाता, हमहू ना माजब, जाए अपन माजे उही बूढ़ा। दीदी अपने पसरी आई। हे दीदी, हे दीदी, उठबू? का भा? चला बर्तन माजे। काऊ लिया हू खाई बिना? काऊ लिया हू खाई बी they? हाँ। कुछ नाई। तब के तभी ना मैं उठाई दूँ। चला बर्तन मजावा। बर्तन उर्तन हम ना माजब, हमरे बस के बात बर्तन माजब ना। देखत यहीं उठब बैठब पहाड़ भाई हुआँ बर्तन मजवावत तो अम्मा का मजी का? हाँ तो माजे ना अम्मा, अम्मा ना करी तब के करे? एक कति तूहू बाटू लड़के होइया गाभिन, एक कति हमहू बाटी, तो के काम करे? अम्मा करी ना, नहीं तो ऐसा करब ना छोटकी बहिनिया के बोलाई ले, बोला ले 2-4 महीना रहे काम धाम करे। हम माज ली तू धोई ले। नाही हमसे न मजाए, छोटका जा माज ला, नाही तोहू से न मजाए, बूढ़ा के लिया झोंटी पकड़ के मजवावा, जानू सूप ना खा के। तब अम्मा कह माज ले उही। अम्मा कह दे ना, एक काम करा, अम्मा कह दे, "ए अम्मा, लागत है बड़ा तेज पेटवा हमरो पिरात है, महू कहती नाटक कैले, तू नाटक कैले, कह बर्तनो मान दे तू अम्मा, लागत है बहिने होई जाए ऐसन।" देखू दौड़त की सारा काम करी, हाँ। कहीं लागत है आज हुए हमरे पतहुअन के। हाँ, ठीक ना? चा अम्मा के बुलाई लिया। ए अम्मा। अरे राम रे। का हुआ पतोहिया के? पेट पिरात के। पेट पिराता? दुनो मिलिक संगई होए का रे? ए पतोहिया, तोहन ते कहत रहे, तोरे अठवा लाग बे करे नौवा। हमरे नौवा लाग बा। तोरे नौवा लाग बा? अम्मा, बहुत तेज पिराता है। पिराता? सौ सौ होई जाए। कैसे सही बर्तनों मान दो तू जल्दी। चल हम माज लेत ही, तोहन आराम करना, हम जात ही माज लेब। ठीक आई अम्मा। अच्छा बा बूढ़ा गई न, देखो कितना अच्छा नाटक करे। ऐसे नौटंकी करके सारा काम करवाई ला, बर्तन मजवाई ला, खाना बनवाई ला, झाड़ू पोछा करवाई ला। आखिर में जब तक, हम तो भैया प्रण ले हई, जब तक हमरे लड़किया होई न जाए नीके सूखे, तब तक हम एक्कौ काम न करब, चाहे घरे में जौन होई, चाहे किचाहिन होई, चाहे कुछ होई। वैसे तो वहीं काल रात के पिसुआ पिया रही सुने एक लोटा। तो ना पिया रहन का? हमें कहाँ दिहिन? हमें तो चिखऊ के ना दिहिन, हला ला पतोहू, तुहू लैला आग जरि जाई। कहत यहाँ तोहरे पैलौठी ना, दूसरा वाला लड़के उनकरे पैलौठी अटै, तो तू का करबू इतना खाई पी के? महू अम्मा बदे लाई जा। खाना बनाए है। खाना? हाँ। जाओ अपने आजी से मांग खाना। जब से तोहर पेट फूला बाटे, हमके एको दिन खाना नाई देत तू। देखत यहाँ ना, ये कहती ऐसे पेट फुलाए है, अपने मम्मी खुद हेल्प करवाए ना सब, तू बर्तन वर्तन कुल धोवाई ले, झाड़ू उड़ू लगवाई ले। इतनी बड़ी हो गई लड़की, करे चाहे ना। लड़कियों हो जाए तो हमें ना पूछबू। काहे ना पूछब? तनी तोहार कदर कम होए, एकर ज्यादा होइ जाए, और का? काहे? अपने बेटवा बिन खूब नीक नीक कपड़ा खरीदब शोरूम में जाई के, पायल ओयल एका बढ़िया से बनवाई देब, चाहे बेटवा होए, चाहे बिटिया होए, जौन होए। हम नहीं ही का बिटिया? तू बाटू, लेकिन अब जान दिया, जौन नया मेहमान आवत हिन, ओकर ज्यादा कदर होत है। ए दीदी, केस लड़त है? कहत या कि चाची काम उम नाई करतीन कन्नी काहे? हमहू त पेट फुलाए हई, मउर लड़के होइए बा। जा बेटी, अम्मा से खाना मांग ले। खाना दा। अम्मा से खाना मांग ले और कह दे, "हमरे अम्मा के पेट पिराता है, उनका तनी टाइम से खाए पिए दे।" मम्मी रे। जा, तो खाना दे दी, बस खाना का, हमरे भूख लगे, पहले अम्मा खाना दे, खा ली, ओकरे बाद कुछ करब, जा। लेकिन ई लड़के देखो, वो वही नहीं देब हमें के। काहे रे? ऐसे काहे कहते, पागल है का? हमार दुलार ना होए। तोहार दुलार ना हो, का करबू? अब दुलार करे के पड़ी है सोई यहाँ। इतनी बड़ी होगी, इतना दुलार कम मिला? नहीं, बर्तन सर्तन। बाबू ना हो, जा। ना हो। हाँ, तू अब बाबू ना हुए तो। का कहू तू? कहत नहीं, इतनी बड़ी होगी, नहीं काम धंधा करे चाहे ना। अब का करी, अबे लड़किया आटे बे, कौन ओकर उमर समय है काम करे के बे, तो ओकर उमर समय है खेले खाए के, समझू। ए अम्मा, आज के गरम गरम चाय बनाई दू। तू एक दुनो मिली गाई कि नाई गाभिन होई गए, बुढ़िया बुढ़ाई जाए, बर्तन मजवावत है। तो का करी? तब तो धिरान रहो हो कि लड़किया हो या लड़किया हो, जब होए लगे तब वो दिक्कत है का तू है? खेलाऊ, खेलाऊ। हाँ, तो दुनो जने संग है, थोड़ो करे भतार ले ले सो जा। माई लोगन नहीं अब का केउ जरूरी है का कि भतार ले सो तबे लड़किया होए? नहीं, कुकुर लाइक सोबू तब होए। माई नहीं तो। कुकुर लाइक सोबू तब होए। लड़किया होए गन, बुद्धि त नाई भे करे, कुछ भी बोलत है। अच्छा चलो ठीक है, चाय बनाई दे, चाय बनाई दे, अम्मा। चाय ना, अछवानी दे। नानी हमें खाना दे, खाना। नानी के का कहे सी? नानी हिन की अम्मा, ऊ नैहरो कहत कहत ना आदत पड़ गई बेकर। करत हमें नानी कहे कहत है? मारब न जवन पड़ाका। अम्मा है ना तोहार, कैसे नानी कहत है? नानी तोर हियाँ ना बाटी। तोहार नानी इतनी अच्छी, नीक, सुग्घर हिन, हाथी थोड़ी ना हिन तोहार नानी, स्लिम स्लिम हिन। दादी से तो मोटा ही है नानी। दादी से बिटिया सही कहू, ये तो हमारे एक नाती सुनत है, झोल मारी 5 रुपये धरे है, लेल कुरकुरे खो। कहत या तोरे लड़के ना होए। गरम गरम। हाँ, चाय। चाय। तू से भले पचकावा या ना पचकावा, लेकिन बुढ़िया पचक जाए। अम्मा, हम ले जाते, चाय जल्दी से लेके आओ, छोटकी ले जाता हूँ। पिसुआ बनाए रहे। ले आओ, तुम सब ले आओ, वो गाढ़ा ले आवा। दादी, तब आईने देखे अम्मी हंसी अच्छे से बतियात रही, पेट ओट उनकर नाई पिरात रहे, नौटंकी करत रही तोसी। करे रे। नहीं। तबई बुढ़िया काम करे जब तक हम नौटंकी करब। तै जो, तै जो यहीं से, तै छेड़े से जो करे, तो हम नौटंकी करे है? नहीं अम्मा। कुल छोड़, पेसुओ पीबे। हाँ, पेसुओ पिए। हाँ, पिए। हाँ, पेसुओ पिए। आगी दे दिए भाई, पिसुआ ले जा। का करे तू जल्दी से मुँह फैलाए दू। हाँ, पियब, पियब, पियब। एक जने के पहले मिलाई दिए हो तू, झटाक से मुँह फैलाए दू। हम पिसुआ पियब, हम तू पिसुआ कहू, हम पियब, हम पियब। हाँ, तो पहले आवे दियो तू, हम बाटी बाटा कई ले। बुढ़ियो से आग लगे, ओकर जरा तना माजे धोए के पड़ा था। अब पता चले, अब पता चले ना जोन बूढ़ा मजीन, हाँ, पता 4 बजे रात उठाए देते रहे दुन्नो पतोहू के, चला एक जनी गोबर दुआर कर, बहरे काम, एक जनी अंदर के काम। अब मजा आए जब सारा काम अकेले करे के पड़े तो। चल अपने अपने घर में बेटे हाँ, सोवा जाए। सोवा जाए। ए अम्मा। अरे माजत त ही अम्मा, झाड़ू लगवाबू का अम्मा से? झाड़ू पोछा नहीं। हाँ। कैसे हमरे दूध में खाली दूध और हरदी मिलाई दे दू चुरई के, काजू बदमिया कहाँ बा? अबहीं पिसुआ देब का पिए बिना? अबे लड़किया न भन, न बिटिया बहन बेटवा। दई दई काजू बादाम चुकई ना बा। 1 किलो आए बेटवा पैसा भेजे रहा त रची रची देब ना। हाँ त खा पिए तबे त अंदर मजबूती बनी रहे। खियात रहे मुस्टिये सोई ये बेखे बकरी। हाँ, ओकरे त का खियारू, आज चार चुले का खिया दे रहू, तो खियावत काजू बादाम पिया है और मोट के भाई रही अल्ट्रासाउंड कराए तब कजनी कैसे ओका चिरकुट एस कहीं ना पतील के बा। चला बतावा, चाबी दा हमें। काजू बादाम हुई चोरा के जरूर अपने अलमारी में रखे होबू हाँ, तो रखे था भाई कि तोहे हाँ, तो दे, हम खाब। नहीं ना देब। ना देबू? ला माजा देब, ला माजा। काहे माजी? न मजबू तब जा। हाँ, बैठब वैसे मुश्किल भवा बाटे। पिसुआ पीही। का करे फुलैलू, 1 मिली कम मारे रही का? 17 का देला हो, अबे कौन जरूरी लग रहा? काहे जरूरी है का? एक कठी होवाई ली, ओकरे बाद बंद कर दे, अब लड़के ना होवाई हम। होवावा, होवावा। होवावा, होवावा। लाइन लगावे, पतरी फैला के बैठे हैं। पहले तोहार जौन काम बा, ओको काम कर आराम से। बताऊ। ए अम्मा, पिसुआ कहाँ धरे हव? पिसुआ, पिसुआ तो हूँ करे लागू। गई का उ? हाँ, गइन। कहत हई ने, हमार कपाट देखत हऊ, सबसे नीचे वही में काजू रखे हई, जा अंदर ही अंदर मार दे। तहार पहिले उठी है, दुबरा न हो, खाए जा। ऊ तो चट्टी न है, वैसे मस्कत रहत है, जानू। अब काम धंधा जिन करू, नहीं कढ़वा करा। तू तो पिए बदे दे रहू, मैं देखे रहबई नाई की ही। अरे तो पागल है का, एकदम बकलोल है का, कहत ही? धरा बन्ना वही कजुइये जाते कहन मसक, जितना खाई खोई जो। ठीक बा। तोरे भतार पैसा देत है। एक जनी खोमैया राम का तई छोटकी नई नवेली रही होवाई लेत आटई, त बड़की के का उनका दांजा रेसी रहत है ना, ई होवावत त हम काहे न होवाई? ए फुलाई के बैठिन। इना के पारी के परवा होवाई, अब बुढ़ाई दाई चली हम इहे कुल करी, का मतलब दू दू पतोहू के रहत बे? ये सबे फुलई पचकई रोज और हम चली काम करी। हे छोटकी, बोलाई तनी एका समझाई देई, कायदे से रहा करई। उ तो चालाक बा बड़की। हाँ, अम्मा। हे छोटका, तू ना काम वाम जिन करा करा जानू। ए यार, बैठा यहाँ आवा, बताई एक बात। तू ना जवन जवन कठिन कठिन काम रहे जिन करा करा ना, नाटक कर लेवा करा, दीदी से अपने करावा करा। ठीक बा। हाँ, अबे तू नाजुक हऊ, तोहार पहिले उठी हवई। वो तो एक होवाई फैलाए दे हईन, वो तो चाहे जितना होवाई दे, तोहे अबे कनिहाई वनिहाई दर्द होए जानू। हाँ, तो एक काम कर ना, देख, कई ठवा तोहार लाग, मठवा लाग बा, डॉक्टरवा खिए तोहे भेज दे, जा तू अल्ट्रासाउंड कराई ले। का कहत हऊ? ठीक बा। ना, अल्ट्रासाउंड तोहार कराई देई, और वो का करई, वो तो खुदई एके होवाए हईन, कि नाई? हाँ। तोहार तो पहिले उठी है, मान ले लड़के एहर ओहर होई गवा, कि नाई दिक्कत होए, कब होए, ऑपरेशन होए, नॉर्मल होए, पता तो चल जाए। हाँ। हाँ। जा, हाँ। का? हाँ। का करती है? हाँ। का करत ही, देखई ही, का करत ही, लकड़ी तोड़त ही। अच्छा। तू सभी त जाई हम? नाही का जाबू, बैठी रहा। तू सभी त फुलाई ले हऊ। ए अम्मा, कहत रहे हैं कि अल्ट्रासाउंड करवावे बरे। तू का करे करबू अल्ट्रासाउंड? काहे, हम मनई ना होई का? मनई ना होई का? अब एक मिली तो आराम से होई गे, कोनो दिक्कत ही ना हो, नॉर्मल एकदम भाई, तोहरे फिर नॉर्मल ही होए। के जाने नॉर्मल होए कि ऑपरेशन से होए, भगवान जाने। देख लियो हमरे छोटकी के नॉर्मल होए। छोटकी, छोटकी हमेशा चढ़ाए रहा तू, छोटकी करत रहा तू। हमरो करवावा अल्ट्रासाउंड। का करे तू अल्ट्रासाउंड करौबू? काहे ना करवाओ? पता कौनो पहिलैठी है का? सीधा है, उल्टा है का, कैसे कम से कम पता चल जाए। देखा लड़किया उल्टा रहे चाहे पुल्टा रहे, मुड़िए धक खिंचहिन के तबा। अच्छा, जैसे पिराए ना, ऐसे बताओ क्या? हाँ, होआवत की ना पिरात का? सोवत की ना पिरात? भतार ले ले सोच जा, जाबू फुलाई लेबू त पिराए। अब ये कुल कहू, का अम्मा, तोहरे लाज नाई लागत का? तोहरे लाज लागत रहा का? एक्कौ साल नाई भवा, का जरूरत रहा फुलावे के? ना हो तबो ताना मारतू। हाँ, ना होता तबो ताना मारतू कि नाई, होत नाई बे। अब होता तो होता, भगवान देता है तो तोरे होता, एकरे कौन जरूरत रहा लड़किया होवावे के? हम का फाड़ देबू आँखी साथ। चल लकड़ी बीन, चल तोर। बैठे बैठे काम नाई होत का तोहरे से? एक जमाना में हमहू जब रहे ना, फुलाई एहर होत रहे, एहर अपन काम करत रही। काऊ? ए करई, तू न करबू? अम्मा हो, ए जांगर चोरावत हइन ना, जइए हमहिन करी कुल काम। जा, हम कइ लेब, हमरे लिए काम कोनो भारी ना है ना, समझो कि नाही? करे के चाहे। लेकिन देख लू, जेकर जितने सेवबू ना, ओकरे पीछे उतने कठिनाई तई रहे। भाख जिन हमरे पतोहू के। भगवान चाही ना हमार कुल अच्छा अच्छा नॉर्मल ही नॉर्मल होए। हाँ, तोहरे का नॉर्मल होए, जांगर चोट्टी न हऊ, न हिले न डोला, ऑपरेशन चिरवावा फरवावा। चला, उ तो वक्त बताए, जा हम अपन लकड़ी उकड़ी हटाई लेब। हटाई लेबू ना? हाँ, जा। चल पतोहिया। अपने पतोह के ले जो लार दा, सोवाई दा। हाँ, चल सो। हाँ, मीज दा भाई तू। आओ। गोबर से तेल लगाई दू। ओ चुहचुहिया भई हैं, उन्हें सेवत यहाँ, जो ना जैसे अंडा मने ना सेवत, ओइसे उन्हें सेवत यहाँ। देख लू, जैसे हमसे काम करवावत है ना, भगवान चाही हमार कुल नीके सुख होए, ओनहिन के दाईं बाधा पड़े। हाँ, नाहीं ते आऊ। हमका कौन लकड़ी है, ई लकड़ी 1 मिनट में हटाए के हम सर से फेंक देबई। नैहरे में बहुत काम कइ छोड़ देई। यही पहिलौठी हमार बिटिया रही, हमसे इतना काम करवावत रहीन, बूढ़ा इतना काम करवावत रहीन कि हम काऊ कही। हाँ, सारा दिन काम करे, 1 मिनट बैठे न दे। और पिसुआ खाली पानी तरे तरे दे दे, त नीचे कुल छान के पी ले। ऐसे करत रहीन ही। तब हमार बिटिया नॉर्मल ही भई ही। इहू दा नॉर्मल ही हो चाहे देख ले ही। लकड़ी हमरे लिए बहुत बड़ी बात नाई ना, हम तोड़ ताड़ के धई लेब, चूल्हा पे खाना बना लेब, कुल कई लेब। मनई कहा थे काम धाम करे रहा लड़का। अच्छा, एक बात बतावा, लड़कियउ तोर आज बिहान भई हऊ, अउ हर एक चीज के दिक्कत बा, हे ई घोपवा, ई कुल न उतरे, अउ ई का पाइप एस लटकाए है रे अगवा? रुक। नाही रहा। का नाही? चल। हेप्पी निकाले हैं, इनोहरउ देखी। यार, नाई बा। बा। नाई बा हेप्पी। देखी त ज्यादा तू लाइन मारे के चक्कर में रहत हू। चार लड़के के माई होत जात ही, लाइन आवे नाई जात सबके। ए भगवान, सोचत है अपने छोटकी बहिनी के बोलाई ले। ए पतोहिया, एक काम करते, कहन तोरे भलाई के नाते एक बात कही, जो नैहरे बोलाई ले अपने भैया बापा एक जो। काहे नैहरे चली जाई बूढ़ा? नैहरे हम ना जाब। का करे हम नैहरे चली जाई? वही कल के गाँव देश के ताना मारे बिना कि जब तक 2, 4, 10 महीना के रहन लड़किया तब तक आइन नाही, अब जब गाभिन होइ गई हैं तब चली आइन नैहरे। ये कहवा वही बरे जाई हम? अरे जा ननियौरे रहू, बधाऊ खर्चा बच जाए उनकर। नहीं, हमरे हियाँ बधाओ वधाओ ऐसे नहीं आवत। अच्छा, जल्दी से लकड़िए, तब तोरा का बैठी हऊ, कचर कचर करे हऊ। का हुआ? छोटकी जाता अल्ट्रासाउंड करावे तनी हॉस्पिटल। हमहू के लिया चला अम्मा, करवाए दे अल्ट्रासाउंड। झूठे कराए दे, तोर हम कह देता ही, चल। हाँ, चल, तोर तू का कह देबू? देखी के हर से हमार लड़के भेज देबू। हाँ। हाँ, हियाँ रहत, हियाँ करवाए देबू लड़किया। तब भरोसा, सास ओस के भरोसा ना कर। हमार महतारी के काम करत हई ना, जो नौनिया हमार होवाए रही, बुलाए देत ही। अच्छा, काहे बरे मैं नाउन कहाँ बोलाबू? अपने पतोह छोटका बरे बोलाई दे। हाँ, ओकर नैहरे वाले कितना बड़वार हन, भेजत हन। एक काम करा, उ गई बाटे त तू जा झाड़ू ओड़ू लगा, लकड़ी तोरे के बाद ना। ठीक है, लगाई दे जा झाड़ू। इतना काम बुढ़िया, इतना काम सहेज देती है, हमार दिमाग खराब होता है एकदम से। मन तो करता सही नैहरे भाग जाई, लेकिन ना, नैहरे ना जाई सकित ना। सब आस पड़ोस, चाची त हमारे की है ना, कुकुर से तो और ताना मरी। कैसन रे तोरे ससुरे वाले तोरे विदा कई देहन का, जब तोर 2-4 दिन होई गवा लड़के हुआ? का बताओ कि हाँ, हमार सास बड़ी रद्दिन यहाँ, राक्षसिन यहाँ, कंकाइन चोट्टिन। जाते ही झाड़ू लगाओ। ए भगवान, कहिया हमार होए लड़किया? हमरे किस्मत में ना यही कुल लिखा बाटे, झाड़ू लगावा, खाना बनावा, सबके खियावा, गोड़ हाथ मीजा, नौकरानी बनाई भेजे बाटिन। छोटकी पतोह के मूड़े पे चढ़ाए बाटिन, जैसे इनकर सित्थी कफन में उहे अकेल काम आए, हम ना आऊ। हे, अच्छा एक काम कर, बटोराई त गदे हम बटोर लेत ही, जो ई पतीले ओका खिचड़ी नाई दे, डॉक्टरवा कहेस खिचड़ी। और तोका भी ना एक डकोला भात नाई है जो भात खो। हम भात ना खाबई, पेटे में पानी होए कि नाही, हम बुढ़ाई जाबई जल्दी। अच्छा, बड़ा डेरात हऊ पेट निकले से, बुढ़ाई जाबू न, तोहे त भाई और चार ठे भतार हेरे के बा। माई नहीं त सकल ना देखत हऊ, चार लड़के के माई हो गया, बुढ़ाई गई है आधा खुदई। सास साहू बर्दाश्त करते ही है कि दूसर के कहत ना मुंह ऐसे पकड़ के नोच लेइत हम, चबाई जाइत। अपने नैहर में सबसे बड़ी लड़ंकी हमहिन कहवावत रहे। चला, बुढ़िया तबहु देखात हू। ई ना थोबड़ा दिन घमंड करे, थोबड़वा एक दिन चुचुक जाए। हम ना घमंड करे, घमंड तोहका अपना चेहरा पर रहा। हमका घमंड ना है, तोहे अपने थोबड़ा घमंड बा। हमें अपने थोबड़ा पे 1% घमंड ना, ना दुनिया हमारे थोबड़ा ताना मारत है ना, हम अबला कब्बे अपने आप को कुछ कह ले, तू अपने आप के देखा, दिन रात पता नहीं काउ काउ बुढ़ाई दाई मुँह लगावत रहे, तू तबे मुँह ऐसे बतवार गोलू मटोलू। बोलू भैंसा एस। जब ले कहत हूँ ना खिचड़ी बन गई होत पतोहू बिना, जानू। हाँ ठीक है, बनाई देत ही, चिल्ला जिन, समझू? बनावा, हमार पतोह बा, पतीले बनाऊ, और छिम्मी धरे, हरियरे छिम्मियो नाई दिहू। ठीक? हम जात रहे बनवाई, लेकिन अब तू जात हऊ जा, हम बटोर लेत ही। ए अम्मा। का? नॉर्मल ना होए। नॉर्मल ना होए, ऑपरेशन से होए का? हाँ। बाप रे बाप, इतना दिन से हम पापड़ बेले है कि तोहरे नॉर्मल होए, तहाँ कहेस ऑपरेशन, काहे कहेस? कहन काजू बादाम ध्यान दे। काजू बादाम? कहन काजू बादाम चाप के खा। हाँ, कहे होइहीं, हे ही खाई ले जात है ना। सही बाटे, और बूढ़न के कपारे पे चढ़ावा। कहत रहे ना कि इनहू से तनी काम धाम करावा, नाहीं त हमार प्यारी पतोह हइन, ऐसे कह के इनका जियाए रहू। हमार देखू नॉर्मल ही होए भगवान के कृपा से, भोलेनाथ के कृपा बा ना, नॉर्मल ही होए। जब इनकर ऑपरेशन चिराए ना तब पता चले, जब तोहर 50,000 रुपया चूल्ही में जाए तब। हाँ, तो करे नैहरे वाले राजा रजवाड़े हैं। उ तो दे देखाई जाए। राजा के बा के जोगी बा। एक बात बताई, जब एका कहे तोर अल्ट्रासाउंड है, तै टोक देहे ना, इही के नाते रिपोर्ट ही गलत आई है। हाँ। अरे, हमहू 50 जने टोक दे, हमहू जाए अल्ट्रासाउंड करवाए, का जोन रहे, उहे निकले। देख लिहू पतोहू, तोहर बूढ़ा ना, तोहर ऑपरेशन बिल्कुल न करावे देही, भले फाट जाए। हाँ, तोहर बूढ़ा अपने आपे कर लेही ऑपरेशन। चिंता जिन कर, नाउन बोला, मुड़िए धे खींच ले। खींच के तोरा मुंह में सब रस्सा डाल दे। कैसे तै बोलत है रे? रस्सा डाल दे, पस्सा डाल दे। सही त बोले, कोनो गलत बोलिन का? जो गोरू घास यही होत है, जे पतोह चढ़ावत है तो। ऐसे बोलबे। कुछ भी बोलत फालतू। ज्यादा बोली नहीं, वही नोटा दब दे मर जाए, दुन्नो लड़के माई, दुन्नो जन निपुर जाबू। हम आऊ एक मार। सही करे, सही करे। उच्चा मार दे। मारू जिन, ओकरे बेटवा बा पेटे में। हे पतोहिया, काजू बादाम कमी बताए डॉक्टरवा ना। हाँ। जो काजू बादाम खो चाँप के, जो। हे, कोयर नाई दे गोरू के, लड़त आटई हथवा। तू मार डबू काम रे लड़कियों के। लड़ गए, इतना छोड़ एस पड्डे गए, फूला बाटई त का होई? पतोहिया रे, जो ई कोयर नाई दे गइया के, लागत तोरे जोड़वा का? हमरे जोड़वा है ये आए। चल जोड़वा हो एक हमरे बिटिया के दई दे। हमरे देखो तोरे नातिन होए। लागत आटे ने तोरे में ना जोड़वा बाटे। हाँ, जोड़वा बिटिया बा। बिटिया? पागल हऊ का, का करबे बिटिया भैया के छेड़ एस खुदाई बे, तब से दुई छेड़ और। का वो लक्ष्मी यही घर में हमरे साक्षात। इतना लक्ष्मी हमें ना चाहिए बहिनी। हाँ, हमरे घर में लक्ष्मी के बास होए, धन दौलत के कमी ना रहे जेकरे घर में लक्ष्मी हर दाई लक्ष्मी यही भैरव बाबा नहीं। का करबू भैरव बाबा गुलक तांडव करबू का घरे में? हमरे पतोहू के देख लिहू, बेटवा होए, बेटवा गोर मटोल एकदम। चला, उ त समय बताए। पतोहिए नारियल खो, नारियल, जौने गोर गोर होई। हम आऊ जाते मजे जामुन खाब। अरे राम रे, इतना फास्ट गैस निकलत है ना, यही बर कहित हमें ज्यादा बैठे के मौका जिन देवा कर, जहाँ बैठी तहाँ सर से गैस निकल जात है। ऐसे काल रोटी बेलत रहे, निकल गई सर से गैस, जना कहा बुढ़िया देखे ना, ना खाबो न करत। दई दिहे बाटिन हमें जिम्मेदारी कि जा गोरू बछरू खियावा पियावा। ए दीदी हो। का दीदी, का दीदी? वाला झिल्लिया रही, ओमा ओथा रही, नारियल कहाँ धरे हऊ? हम खाई नाई। खाई ना हो तू? तब का? अम्मा हमें बदे धरे रही। तो हम का करी, जा दूसर मंगवाई ला अम्मा से, तोहर अम्मा का हइये हैं, जब कहबू तब लियाई देही दूसर। ललचाइन तबे की हो। ए पतोहिया, हाँ, का रे भिनका भी एकदम गन्हाता, जैसे भिंडी खाए रहे। अरे भटाहिन, भटाहिन द का महकता, कुल छोड़। हे पतोहिया, ऊ ना मिलत झिल्लिये के जुइये वाली, उही में गरी रहा, खीरी में ना उबई दे। ए, खाई नाइन। नारियलो खाई नाइन। का हो? तू तो कहू हम जाता ही जामुन खाए। कब तू मसक दीहू? ऊ लोटवा में जामुन रखे रहे, जामुन हेरई गए, तो देखे बगलिया झिल्ली में काजू बादाम गरी रखा रहन। मारा सत्यानाश, सोचे तोहई सबके खीर पियाई दियाई गरी नाई के, दुनो जनी गोर गोर होए तहाँ। खीर अम्मा? हट, खीर अम्मा। चल रे तोका देई। जा बूढ़ा, तू हमार हमेशा बेकदरी करत रहा, तू जैसे लागत हम तोरे घरे के पतोहुआ ही ना आई। देख लू बूढ़ा, एक दिन तू अम्मा अगर आपन बिटिया ना मानू ना प्यार से, तो हमहू कहे का रहे, हमरो नाम नाही। जाते गोरू कोयर ना आवे, इतना काम करवावत ही, पूरा दिन थक जाई थी। संझा खाना बनवाई, ओसे कौनो काम नाई करवाउतिन, का जनी काहे। हे अम्मा, कब होए अम्मी के लड़कवा? हे बिटिया, इहे त हमहू अगोरत ही। देख लिहू ना, तोहरे मम्मी के जोड़वई बिटिया होए, अउ हमरे छोटकी पतोहू के, ओकरे त लाल के बेटवा गोर के। आई गइन। अरे जोड़वा बिटिया ना, एक्कई भई क्या? हाँ। अच्छा, हाँ, हाँ, अरे दू दू बेटवा, दू दू ठे बेटवा है। अम्मा, बिटिया हवे दुनो। सही बोल, मजाक नाई। बिट्टी। मजाक नाई, हाँ। बिटिया हवे दुनो। हाँ मम्मी। तोरे भैया भएन। हमारे भैया, ले रे, ले, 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 अपन ले लड़किया। तोरे दुई बिटिया कैसे होइ गइन? फूला तेकर ज्यादा रहा। ले, ले, ले। आई देखी। अब भैया। लाल लाल। दे दा मम्मी, हला अपन नल्ली फुल्ली। अरे, ई तो हमार गोर गोर लाल भएन, फूला फूला इतना नगद का। वाओ, बदल, नर्सिया बदल देहेस ना? हाँ, बदल देहेस। तोरे पे नाई गवा, एकरे पे गवा, छोटकी परा बा। लागत संगई दुनो जनी खवैया रहा ना, बदल देहेस। लेकिन मम्मी, अरे, लड़कवा रोवता, चुप हो जा। लगा रहन। ओ हो, ओ हो। लड़के के पीछे पागल, ये हमार सुनती नहीं। का? उनकरे तो अठवा लगा रहन, तो कैसे इतना जल्दी होई गया? अब तोहइन गई रहू ना, हम थोड़ा गई रहे, हम ता गोरा तई घरे। ये दूसरे प्लेट में रहे, हम दूसरे प्लेट में रहे। अच्छा, लेकिन लड़किया बदल देहेस का नरसिया बिटिया? नहीं। तो ऐसा ही दू ठो होई बिटिया। अरे, इतना दिन से अगोरत रहे। दूध पिया दियो का। हमें खिलावे ना। अब बाद में खिलाओ बिट्टी, बहुत नाजुक है यार भैया। नाजुक नाई, 4 किलो के रहा वजन गहबर बा लड़कवा। एकर तो जैसे एकदम मूसे के बच्चा। पतोहिए तोका केतना काजू बादाम खिया रहे रे, कैसन तोर मूसे के पिल्ला ऐसा थे, तनी बड़ी बड़ी बिटिया भई हईन। एक ठे दे दे अपने बिटिया के ने। माँ बिटिया का करे बिटिया? ओकरे खुदे चार ठे छेड़े से बिटिया हईन। तब काजू बादाम हे भले दई देई। हम काहे आपन लड़के दई दी केहू के? हमार तो राजा बेटा हैं, इनका तो हम पढ़ाउब, लिखाउब, बड़ा अफसर बनाउब, अपने मम्मी के नाम रोशन करी, अपने लुच्चा दादी के नाम होई है। ले, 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 माँ बाबू हैं, ये पढ़ लिख के अफसर बनी, अपने मम्मी के नाम रोशन करी, अपने दादी के नाम गंधवई ही। लुच्चा होई ही। हमारे लड़के को लुच्चा लोखा ना अच्छा, कुल बात छोड़ पतोहिया, एक हमरे मने में डाउट बा, करे एकरे अठवा लाग रहा, तोरे नौवा, कैसे दुनो तरपर आई, ये कुल तरपर तरपर होत रे, कतौ कुछ गाबड़ गिल्लत नाई भे। हमें इतना चिल्लाओ जी नहीं, ऐसे नहीं इतना अस्पताल में चिल्लाई पड़ा, मुंह फाड़ फाड़ के। कुल छोड़ा, तब का सोहर फोहर थोड़ा हुए बेटवा भले भा, एक बिटिया भई रे, खुदई एका बेटवा मानत रहे। ए बिट्टी, अपने नानी के हियाँ फोन कइ दू ना, कइ दू कि नानी तोरे नात भा है, सोहर ओहर गवावा, अड़ोस पड़ोस में मिठाई लड्डू बंटवावा, और तोहे ना 1000 रुपया देत ही। ए बिटिया, 1000 रुपया देत ही ना, जा लड्डू ले आओ, पूरे गाँव में अड़ोस पड़ोस में बंटवा दे, तोरे भाई हमहू देब 2000, 10 किलो हमरो ले आऊ, हमहू बंटवाऊ, बाकी हमरे छोटकी पतोहू जोड़वा बिटिया भाई जोड़वा, केहू के एक नाई देतन, हमरे दू दू लक्ष्मी आई ना किरकी नाई। ले पतोहिया, तोका नाई खाए के तेल मसाला। अरे! अब मैं पुप्पू खाए ले लल्ला। काहे? पुप्पू का बहा गुग्गू निकल जाए खियबू त जानो, हेतत के बा पुप्पू के देत हईन। हे नल्ली फल्ली जिन खो, नुकसान करी बिटिया पोकाई लागे। पिए जो, घरे में जो नजर लग जाए, जा, जा। एकवा रूम तू बे परा, एकवा रूम तू बे परा, दुनो जने जा, सौरी में बैठे, जा। हम यहीं बैठब, अपन लड़के के ही चलते ही मीजब पियाऊ। नजर लग जाए, लोहा ले ले और आग मोहारे के एकदम मुड़े के लगे कौड़ा बार के जा, धुआं सलगा के बैठे। खाई दे दे तू, पेटवा एकदम खाली बा। जा घरे में खाना जो मम्मी के दे अपने जो। हमें ना दे उते। खाई आवत है? हाँ। दिना भर छेड़े से खातू। अच्छा तहूँ खाई ले जो, अब दे दे जो। हाँ, जा। हाँ। अरे मारा। मारा मनावत रहे हमरे छोटकी के बेटवा होय, तहाँ ओकरे जोड़वई बिटिये होय गया। अउ एकर रच के कदर नाई करत रहे, न कबहूँ काजू बादाम दे, न कुछ खाए। कैसे इतना गोर के लड़िका होय गवा? मारा कहा नाई ने, दूसरे के जे बुरा चाहत, ओही के संगे बुरा होत, उहई हाल होई गे। छोटकी केतना अल्ट्रासाउंड करे, एतना खर्चा करे, तहाँ भगवान दुई बिटिया दई देहन है। अउ बड़की के हम कबहूँ नाई कुछ केयर करे, बेकदरी करे, ओकरे एतना गोर गोर लाल लाल बेटवा भवा। चली अब का करी, अब त होई होवाई गवा, पहिले ही पता होत बदल देइत। हेलो गाइस, वीडियो कैसन लगा आप सभी कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो के यही पर्पज रहा कि बेटी बेटा में फर्क ना करे चाहे, औलाद दुनों आपन होत हैं, चाहे लड़कियां हो चाहे लड़की। गांव में अक्सर होत है कि पतोहुन का अगर बिटिया हो जात है तो सास बेकदरी करत हिन, बहुत जगह चेकिंग करके पहले निकलवा देतन। फिलहाल अब गवर्नमेंट एक्शन ले बा कि चेकिंग वगैरह नाई होत बिटिया बेटवा का। त आपो सबे यही वीडियो से यही सीख लेत जाया कि बिटिया भगवान दे चाहे बेटवा, एक्सेप्ट करत जा, काहे के कि जरूरी नाई है कि लड़की बिहान होइ सकत है बड़ी होई, लड़कियों से ज्यादा नाम करे, है कि नाई? तो गाइस, आजकल ऐसा ही कुछ हो रहा है, लड़कियां लड़कों से भी ज्यादा आगे जा रही हैं और अच्छा नाम कमा रही हैं, अपने माँ बाप को समझ भी रही हैं। तो आप लोग ये गलती बिल्कुल भी ना करिए कि बेटी बेटा में कोई फर्क नहीं होता, उसको बेटी को भी उसी लायक बना दो, बेटा के जैसा काम करेगी। तो हम लोग का कहना यही था कि आप लोग बेटी बेटा में फर्क मत कीजिए। वीडियो आप लोग को कैसा लगता है, आप लोग कमेंट बॉक्स में कमेंट करके बताना। और ओनली जौनपुरिया को आप लोग सब्सक्राइब कर लेना। बाय।